फटाफट चली सज लेई। एके हमार जेठान बाटे, हमेशा बानर अस मुँह कइ के बैठी रहत है, इन्हा कुछ छोप छाप लेई। और हम हमेशा छोपे छापे रहित है, जौने हमार मनसेधू कहे, "हाँ, क्या मेहरारू मिली है।" खूब निक के मेकअप कइ लेई। खाना फाना हम बनवे थोड़ो जाब चूल्हा फूल्हा पे, अपन उही जेठान एके बा बानर अस, उ जाए बनवई। ई का होता? ई का होता? हाँ। देखा ई का होता। अब ये कुल होए, खाना वाना बने? खाना वाना हमसे ना बने। काहे के? काहे के? काहे खाना वाना ना बने तो खाई का जाए? एक तो तोहरे हिये चूल्हा पे खाना बनवे के परत है। हाँ। तो हम चूल्हा ना बार पाउब ना। हाँ, तो गैस ना बारे देब ना। तो ना बारे देबू तब जा बनवा। चूल्हवे। उहे दीदी कही पही, हमरे से ना होए ई कुल। अबे देखा तऊ हम मेकअप करत ही, तब कूद परू। चला खाना वाना बनवा। दा तोहरा उम्मा कहि दे। नहीं, तू रह जा। दा इसे कहि दे। हटाओ हर। चला जल्दी खाना बनवा। हम ना बनई पाउब खाना पाना। काहे के ना बनई पाउब? खाना बनवे बिना आई है का? और का करे आई हऊ? और का करे आई हऊ? जब देखे गए रहो, कहू, "मेरे घर कुछ काम ही नहीं करना पड़ता है।" ये लिया खटवावत हूँ बर्दवान की नाई? नहीं, काम थोड़ो करे के पड़े, तू बैठ के कहीं, "अरे पतोहू, हमरे ये कुछ काम ही नहीं है। जेठान बा करे, तू खाली ऐसे ही रहू, चीर चार दियो बस।" ऐसे चीर चार दियो तो खनवा ना बने। हाँ। तो बनबू तो का खाई जाए? का खाई जाए? का खाई जाए? जा दीदी से बनवावा, खाना बनवा बिना आई है का 9 लाख दहेज लेके? दीदी बनइही और ये ना बनइही, 9 लाख लेके आई है। तब का? तब तो हमार बाबू देत रहन, नहियाऊ ना आई। हाँ, नहियाऊ ना, नहियावत है केहू। धैलू भक्क से। हाँ, नहियाई देत है सब। तोहरे तबऊ कमाई मारे बा, पावा तऊ लइ ले। हाँ, ले तो लेबै करब। हाँ, तो लइ लेबू तब जा, लेहे रहा। एहर ओहर जिन कहे, चला हो खाना बनाओ। खाना त हम ना बनाउब अम्मा। ना बनाउब। हमसे बोला जिन। का करबू तू? हाँ, का करबू? हम चूल्हा पे ना बार, चला गैस निकारा बनाई। गैस ना निकारब। काहे ना निकारबू? गैस ना निकारब, चूल्हा पे बनवा चला, बनवाई के बा। हाँ, कहीं गैस सब बनवा खाब त हम बीमार हो जाबे। बेराम हो जाबे। बेराम हो जाबे। ओए, तू मर जा। चूल्हा खाना बढ़िया होत है। बढ़िया होत है। मर जा। तो जा दीदी से बनवावा ना, हम ना बनाई पउबे खाना वाना। दीदी ना बनइही, तू। काहे ना बनइही? छोट तू हऊ, तू बनउबू, कु बड़ी होई के बनाए? हाँ, नापा, नापा छोट ही। नापा। उनसे इतना बड़ी है यही। बड़ी भले हऊ, लेकिन कद में तो छोटी हऊ। कदई में तो नाई छोट ही। नहीं। पद में भले छोट हो। तू देवरानी है, वो जेठानी है, तो वो खाना बनाइही। नहीं, वो सोइही खाली। सोई का करी? चला। हाँ, तब ठीक बा, खाए हो, जा तू उठ के चला हो, खाना बना। ना जाब, कहि दिहे ना। चला, चूल्हा सूल्हा अपन बार के बनवे। हाँ। ना जाब, ना जाब करत ही। ई कवन बात हउवे कि नहीं करबू, कहबू, नहीं कर देबू, खाना के बनाए? खाई न जाए का? जौन सी के है। ई बेला भय भाई खाना ही नहीं बना। 76 गदेला उनकर खाता है, और हम चली खाना बनाई। 76? बनाई, बनाई, धई दे, कुल मिले चाप, चाप छितराई धई देते हैं। 76 गदेला नहीं, खात हैं। अब इतना नाश्ता बना रहा, हमें भी तो कुछ बचा, स्कूले के चला गए, लई, लई, कुल टिफिन में स्कूले से जाबे करे, उन्हन लड़किया दिन भरे के जात हैं। तो उन्हन चोरी, चोरी पास्ता लिए ही 20 रुपये के, तनी बड़ी, बड़ी, कुल बनाई ले ही, तनी, तनी, और अपने लड़कियन चोरी से दई दई, हम ना आई है मनई। हाँ, तो बनई त लेबे करी, ओने बनौबो करी, खाबो करी, ले उ जाई। हाँ, तब हमें ना देतीन त जाई आपन हाँ, करे। चला खाना बनवा। हम ना चलब ना, देखी हमें के आज केकर इतना बा कि हमें उठा के ले चलत खाना बनवाए बिने। हमार बबुआ आई जाए तबो न चली। अच्छा, तोहार बबुआ आई जाए त बाबू आज लेके चलौ जाए। हाँ, त ठीक बा ना। हाँ, लिया बढ़िया बा, बाबू का सामान लिया चलाई। कुछ दिन जाई नैहरे में आराम करी। हाँ, जा। हाँ, जा नैहरे में तो बहुत उछड़ी हऊ ने। जा ठेकान बुलाए ले अपने बिटियन के बनाई दे। ठेकान ना लागत। बिटिया को पत जिन मुको, बिटिया नेवासा लेत बिटियन का नाम ला जर जाबू। जर जाबू। नेवसवई ना लेत हइन, कुल त दई नेवता हूँ पर्वत उठाई के। लेत हइन, नेवासा देत हइन। हाँ। भर भर के हमेशा देते ही रही। भर भर के देब ना। जोन्हरी आवत रहा, उतई रही, डगरा में लागत मार गए। हाँ। जे लइके आवत रहा। हाँ, चले। हाँ, चले। हाँ, कहिए से कहत हइन, आवत, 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 हाँ। उतई नाई ने। और जब यहाँ से जाए के होत है, दन नस जात है। हाँ, उ तो जाबे करे, गाड़ी तो जाए, मोटर कई दे, हाँ, अरे, ओका भी तो कइन देबू की। खाली गैसिये भरावे बिना नाई तोरे पैसा। ना भराऊ। हाँ, तब ना भराऊ, तब जा। चूल्हा पर बनवा चला। बाप हमार इतना गरीब रहा, तब उठा के सिलेंडर दई देहेस, इनकरे से जुहात राय न भरवाई ले। हाँ, भरवाई ले, न भरवाऊ। चली चूल्हा फूकी हम। न भरवाऊ, हमार मनसेधुए ऐसे न दिए गाड़ा का कही। हाँ, मनसेधुए मेहरी से बियाह कई के कहे रानी बनई के रखब, लिया के चूल्हा फुकवावत हन, हम चूल्हा फूके वाली देखात हई। है नाही। इतनी सुंदर के बा हमरे इतना गाँव हम तोरे के। है नाही। हाँ। बड़ी सुंदर बाटू की। चूल्हा दिए तोहे ले सुंदर सुंदर जौनी गली के डोली थे, चार कुकुर ऐसे सूंघत सूंघत आवत है। अरे तब भला कुकुर तो सूंघे लागे नहीं। हाँ। अच्छी होती तो कुकुर सूंघते नहीं। मनइयन के कहत ही। मनइयन के सूंघत सूंघत आवत है। सब कहीं केतना नगद पतोह पाए हऊ, तोहरे घरे बहुत। कैसे टिहटी ब्या। हाँ। ई कह तोहरे बेटा गाड़ी हरदी लाग बेवड़ाए। अरे न कमाए न धमाए, मेहरी के पवादे बैठे अब खाली, मेहरी के चूल्हा धई के। जब कहब धोती पकड़ के इधर चलो कुर कुर, त इधर चले, कहब कुर कुर इधर चलो त इधर चले। कुकुर है। हमार बेटवा कुकुर। तोहार बेटवा कुकुरस बेहद बा। अच्छा, कुकुरस बेहद। कहा कुर कुर करी, वहाँ दौड़त का रानी रानी करत की। बोलाइ ले। बोलाइ ले कुकुर भवा तब पहले तू बोलाइ ले। हम का करे बोलाई? बोलाइल देखावत है। हम का करे बोलाई? हाँ। हम बोलाउब तो दौड़त कहीं आई। घंटा आई। बोलाउब तो अउबो नहीं करी वो। हाँ। चला ठीक बा ना तब, तबई आइब देखा। हमें बहसिया नाहीं अच्छा लागत है। चला हो खाना बनवा। ना जाब त ना जाब, तू बहसिया ही दिन भर करे रहा। बहस हमसे नाहीं अच्छा लागत। कहाँ गइन घोड़ा? घोड़ा। एके पाले हउ जौन है। हाँ, घोड़ा बोलावत हईन। देवरानी जेठानी के घोड़ा बोलाइ जा। नहीं। तब का? कन्नी क्या बोलाऊ बन है? जब छिनारे कुछ लइके बैठ जे करे, मेकअप फेकअप, इनकर से जरी जात है। नहीं, चल थई हम ऐसे पोतब, तू ही देखत रहा। सीखे रहत हूँ ना। वा कजरवा। कजरवा लगाई ले। लगाऊ था भाई, सुरमा लगाऊ। सुरमा लगाई। तोहू लगाऊबू? हम का करे लगाई? लगाई ले। तू ही लगाई ले। तू ही लगावा सुरमा। दे तू कौनो ठोकर इंगे बॉर्डर लगाई दी। जौहरिया जुबनिया और चले फरर फरर तोहार। फरर फरर चले। जबनिया चले ना। चला हो खनवा बनवा। कहि दे खनवा ना बनाउब त ना बनाउब। जा हमरे बबुओ के बोलाइ लियउबू तबन बनाउब। हमार माई कह रही बिटिया तू कुछ करू जिन। अच्छा। जा उही खाली छोपू। हाँ, रानी बन के बैठी रहू, छोप के बैठी रहू। वही पेटवा भर जाए तोहर। आय, सबके न बने के देबू, तोहर भरा रहे। दक्षिणारी कपरिया कपर कपर करे हऊ, पर्दो फाड़ नियबू का? अब हम चुप ही तबो कपर कपर करे हऊ है। फिर के बोलू तो जी। तोहरी के नाई सास ही नाई देखे। सास ही नाई देखा। पक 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 नेवधे हईन बकुलियन की नाई। हमें नाई कुछ करे के बाटे, चला हो खाना बनवा। खाना बनवा। हम ही हई घरे में। हाँ, तो ही हो। एक जनी और नाई हईन। नाई बनाई उ। तो ना ही बनाए। बनाई। और चूल्हा पर। खाई ले जुड़वाई देब। हाँ, हाँ, चूल्हा पर। आवा। अब वहाँ जुड़वाई देब, खोड़हिए खाऊ लेबे ताई। आई हईन बड़की ओथा दहेज लेके, दहेज के ओथा देखावत ही। बड़ा ढेर के दहेज पाई गई हईन, रानी बन गई हईन। देखत है कुल हर भर फैंक्या बा दहेज, फैंक्या बाटे, आई हईन दहेज सुनावे। खाना बनइही न बनइही त आज इन्हें हम हटाउत देबै, निसार देबै, चली जाई अपने नैहरे ससुरे। लागे मिजाजे आज सही नहीं है, महेलू मठई त दही नहीं है, पानी में चीनी जैसे घोले राजा जी, घोले राजा, कमरिया घोले। अरे, ई का करता हूँ हो? नचनिया भई हऊ का? खाना उना ना बनी? गोरू बछरू के हम कह के दुआर आंगन हम कइ लेहे, तू घरे में बैठे बैठे खानवो नाहीं बनाइ सकत हूँ। बूढ़ा के भूख लाग बा, चला खाना द। आ तो बोलाई देबू हमहू के। हाँ, तो बोलते हो ना। पकड़, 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 बूढ़े गई हो एकदम नेवधे हऊ। हमार बाप 9 लाख दहेज देहे बेतना, आई है ये का, ये चूल्हा फूके बिदा। नाही, आई हऊ नाचे भी ना, नचनिया भई हऊ। जा वहीं अपने नैहरे में नाचू। दीदी, कहिए तू मंगलसूत्र बनवाए लेहू। नाही तो हई न, एक्के धनैतिन के बिटिया हऊ, हम नाही हई। कमाई कमाई जितना भैया देत हन, कुल बनाई बनवाई धरत हइन है। अउ एक हमार भतार बेवड़ा, कऊ कामे के न करसी के पावे मेहरी कमाई। चैन त पहिने हऊ, ई लइ ले तू न, बदलबू? हाँ, बदल ले। असल महतारी बिटिया हो त बदल के दे दू, अउ कभऊ लेहू जिन। ए, है ये बन गया चिमरियस। हम चिन्हत है ये नहीं है कि नकली है कि असली है, ये में बात 18 कैरेट सोना। का जानी हमार ओजन नहीं होए, बहकाए के लई लेही। बूढ़ा खाना मांगत हईन। जा तब दई दे ना, तोहार प्यारी बूढ़ा हईन त। कब दे दे, बनाए हऊ? हाँ, बनाए हऊ। हम तो गए रहे खेते के, गोरू चौगो देखे। हम खाना वाना ना बनाई पउबई। जा बनवा, ना बनाउब ना खाब। ना खाबू ना? नाही। हाँ, तो हम बनाई देबे त आऊ जिन। हाँ, ना उबे जा। हाँ। ऐसा हम पूछी ना। तो तू ना बनाबू तो हमहू ना बनाउब। आज बूढ़े बनइही खइही, हम बनावे ना जाबे। हाँ, तो जा जिन कुछ भी हो जाए, हमहू ना खाबे। बाजारे समोसा मोसा मंगाए खाए लेब। हमहू पिज्जा ऑर्डर दे देबे, आई जाए। का तोहसे कम है का? हमहू मंगाए लेबे। सीखत हऊ हमहिन से। हाँ, बर्गर पिज्जा मंगा लेबै, ऑनलाइन कइ देबै। हाँ। हमहू ना खाबै। गउँवा में ऑनलाइन मा पापा लइके अइहीं ना। लइके अइहीं घर घर, काहे के ना ले अइहीं? जोमेटो वाला इतना अंदर तक ना आई होते कोपड़ी में, जंगले में घर बा। सब होए। हाँ, जा ठीक बा, जा दइ लेहू। त का आऊ हमरे लगे? तो बूढ़ा पठाइन है तब आए हैं। आवा ना होए तो हूँ बनाओ, दोनों जने मिल के बनाओ, बहुत लाइक मिले। नाहीं, हम नचनिया ना बनब तोहरे किने ना। जा वहीं नैहरे में नाचू, नाहीं कुछ करे के बाद चली जा नैहरे, नाहीं तो अलगे बनवा खा, हमरे में ना चले तोहार, बताइ देत। इहे चाहते है उ अलगाई जाए, अलगे होइ जाब त का हमार फाट जाए का? बराबर हम नीमन से बनाई के खाइ लेब जानू। 76 ठे तोहार गदेला 15 ठे खाए वाला, हम त अकेल पेट, एक मनसेधू हमें सूंघ के रह ले उ, उ खाना थोड़ो खाए। ओका त एक चुम्मा देब, वैसे बेवड़ा के पेट भर जाए। उ कहाँ कबहू खात है, सूंघ सूंघ ओकर पेट भर जाए। अउ हम समोसा खाई लेब, ओका सुंघाई देब, ओकर पेट भरा रहे। झंखा तू अपने के, 76 गदेला कुल एतना एतना चापत है, एतना हाड़ी ले ले, बड़ी आइन है। कहो अम्मा। का? ई कई दिन चले ऐसे? अब का करी? का करी मतलब? का करी, ओतना मेकअप लगावत हईन, पाउडर लेके। अरे तो सुनबो हमरो, खाली अपुए पक पक करबो। हाँ, बताओ। वहाँ मेकअप वेकअप कइ के यहाँ से गइन, वहाँ रील बनवत हईन। हम कहे चला छोटका खाना बनवाइ ले, तो कहत हईन हम तोहे खाना बनवाइ ले देखात हई। अच्छा। अब पूछे हम बर्तन माजे, अब दुआर आंगन करी, गोरू बछरू के देखी कि चली घरों में करी। या आई हईन रील बनवेबी ना। रील बनवेबी। पन्नी का रील, रील होत है, वो बनवत है। रील, रील बनवत। मोबाइल लेके ऐसे गावत बा, नाचत बा। नाचत है। कहत हम दहेज, दहेज लेके आई है तो का करी, खाना बनाउब? बताओ तो कहत है ना बनाउब, ना बनाउब तो कैसे का होई? ई कई दिन चले, हमरे साथे ना चले, ऐसे हम बताइ देत है पहले। उन्हें अलगाई दे। हाँ, ये सबसे बढ़िया रहे। उन्हें अलगाई हम तोहे लेके रह लेबे, हम तोहार कुल कई लेबे। चला ठीक बा, हमें लेके रह लेबू तब अपन उन्हें अलगाई देत है, अपन जाए। न बनवे खियावे के सहूर, न आटा साने के सहूर, गिल्ल कई देही। हाँ। फुहर एक नंबर हैं। कहत हैं। थोबड़ा रंग लेही। तब का? और चाहे चौरे में किरौना ही परा रहे, उसे डाल देही, धोबो न करही। खाऊ ला ना ओकरे हाथे। बतावा, ओकरे हाथे फुहर बाटे। फुहरी तो बाटे। खाली मोट के धुजा देखे के बा, उहे बस। तब का? ऐसे कई दिन हमार चले। चूल्हा पे ना बनाओ, गैस नहीं भराई दे, गैस भराई दे। हम का गैस ना भराओ। एक काम करो, गैस भराउबे जिन। नहीं, ना भराओ। उनके गरज होए भराइहीं। नहीं, ना भराओ। हाँ, चूल्हा बनवे के झंझट करन ना रही तो कह दे अलगे जबन मखा। हाँ, अलगे तब आखिर गैसिए भराउबो कि नहीं भराउबो? उहे करबे करा। हम सब भरा लेब अपन। हम सबे भरा लेबे अपन, जाए चूल्हा चक्की पे अपन इनका लियाई है सूरत सकल देखे बिना। सूरत। अब पूछे नैहरे में चाहे जैसे रहो, अब दहेज दहेज सबई पाए रहा। अरे तो जवन जेकर जमाना में रहा, थोड़ बहुत सब पाए रहा। सुनावत है, हमार बाप दहेज देहे रहा। 9 लाख दे रहा। देहे रहन दहेज। हाँ, साइकिल दे रहन, टूट गई। टूट गई। एहर ओहर फैंक्या बाटे कुली। तब दहेज केहू पूछता ही नहीं ना। पूछता ही नहीं। हमरे सब बियाह में जौन मिले के रहा, जौन तब के जमाना रहा, जौन मिला, मिला। जौन मिले के रहा, अब वो सोचत हईन, दीदी से ज्यादा पाए है, तो हम का करे काम करी? हाँ, उनके घमंड होई गे बा। जा उनसे बनवावा, कह के हम बनाऊ, बनाऊ ना, बताइ देत ही। घमंड होई गे बाटे, तो उनकर घमंडिये तोड़ देब ना। आई हैं घमंड देखावे। आज खाना ना बना ना, त आज इन्हें अलगाई के ऊपर पठउब इनके नैहरे। इतना बढ़िया बढ़िया रील बनाए है, कहाँ गएन सैया लियाई देखाई उनका। एक दिन हम इतनी फेमस होइ जाब ना कि सब हमरे संगे सेल्फी खींचिहीं। हम कहब, "हटो, हटो, भीड़ मत लगाओ, भीड़ मत लगाओ।" ए स्वामी, ऐसे थोड़े सुनही। ए भतरा, कुर, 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 कुर। अब देखा कुकुरे के नाई दुम हिलावत ही आई। का हो रे? या देखा। तो का करी, एके देख के हम? देखा कितना बढ़िया रील बनाए आज। तो रीले बनाए पेट भरे का? कि कुछ लिएबू, खिएबू, पिएबू? भूख लग का तोहरे? नाही, दिन भर डह डह करता ही, भूख ना लागे। हे भगवान, बतावा ला तू भुखाउ गया। हम खाए हई न स्वामी, तू हमें सूंघ के रहिले ना। तब ठीक बा, तब काली से हम तू तो कहा था ना कि तू हमरे आँखी सामने रह, तू तोहे देख हमार पेट भर जात है, तो खूब देखा। तब देखा। भर गए ना? भर गए ना? जा लियावा खाए बिना कुछ, मोहजिन बनावा। ये नदी के आड़ो काहे के बात अलग होत, जब पेट कौकियात है तब समझ में आवत है। कौकियाए ला का? जब वैसे भाने बनाई धरा रहे तब तोहार ना कौकियाए। हाँ। आज खाना नाई बनवत ही और जेठनियो नाई बनवत है, तोहार जराई लाग। पहले तोहन पटपटाई लागे। तो चोंच लाल का एक रील बनैबू तो पेट भरे का? एक टाइम आए ना, फेमस होइ जाबा इतना ना, सब कहे, "हो, आदर्शवा के मेहरारू इतनी फेमस बा।" सब तोहरे लगे आए, कहे, "आदर्श भाई, मेरा भी चैनल बना दो, मोनेटाइज कर दो।" सब ऐसे ऐसे तोहे पहले गउँवा भर थूकि ना आए कि तोहार मेहरारू नाचता, तब जाके फेमस होबू कतौ। थूके ना उजरे, सब थूके, थुकइ दे। जब एक दिन नाम होइ जाए, जे जे थुका त सब चाटे उहे थुकवा आपन। देख ली तो है। जाबे कि नहीं जाबे? खाना पीना लिए दे। एक टाइम आए हम इतना फेमस होब ना, टीवी चलब, तब ना तोहरे लगे सब माइक लगाई कही कि क्या माहौल था जब आप शुरू करते थे, आपकी वाइफ बनाती थी। बताओ कि भूखे रहत रहे, चोंच लाल का एक दिन भर रील बनत रहा ना। ऐसे जिन कहा, कह दिया हमार महतारी, हमार भौजाई इतना जरत रहीन, काम ही नहीं करत रहीन, हमार मेहरारू वीडियो बनवत रही त। जब बनाई फेमस होइ गई, आज उसे कहत हिन कितना कमात हू, देबू, देबू, ऐसे बोला तू। अब देखा वीडियो बनावत ही, फेमस होत ही, अब ओसे जरत हिन तोहार माई भौजाई। तो जरही न, जब बनाई पोई खियाऊ तू, तो न जरतीन। टाइम टाइम से पोवा, ओकरे बाद रील बनवा, केहू हरकत बा? खाली दिन भर सूत कूट के थोप लेबू एक झउआ, रीले चालू हो जाए तो हो है अपने माई एक बेटवा, ना हो। नहीं, हमार तो, थोड़ो सुनबा। नहीं रानी, तू न खूब मस्त रील बनवा और तोहे ऐसे नचाई हम न गाँव भर। ऐसे कही हम तोहे कि तू रील बनवा। नदी के गाड़ू आई हो नहीं पोई त। खियावा बिना की। तोहइन फूकैला न होता त का करई? हम त कही तू नगद है। अबे माई के आगे तोहरे लंबी लंबी हाँके है, तब से तू त अपने मइये के पक्ष त हमेशा लेबा, हमार थोड़ो लेबा। दूसरे घरे के मुर्गी है, हमार का करे पक्ष लेबा, बतावा? सही कहता हूँ। हाँ, सही कहता, हम सही कही थे। जा लेके आवा। हाँ, कहाँ जाब? खाना लेके आवा। जा वहीं अपने माई से मांगा, तोहार माई बड़ी प्यारी है ने। जा एक दिन माई से मांग ला। माई से हम कहे ना चाहत है, नहीं खदेर दे चली जाबू नइहरे। जाता तोहरे सस, जितना रुपये तौले है ने, एक ओरी तोहे धई दे, एक ओरी उतना रुपये धई दे ने। कहाँ बा? तू ऊपर चला जाबा, रुपये नीचे आई जाए। कहाँ बा रुपये? हमरे नैहरे में बा। एक फोन करब, नैहरे वाले पुई पुई के गाड़ी लेके चला आई। तोहरे नैहरे के हमरे कौने काम एक बा? यही कहाँ बा, तनी देखी हम रुपये। फकीरे से बियाह कई देन हमार बाबू, थोबड़ा देख के इनकर। अउ अब थोबड़ा में कुल पेचकी पेचका निकलत। तब आए रहू टिटिहरी, ये सब खाए खाती भई। हाँ, तू कैसन रहा? हमरे जहाँ ठेठरा में जैसे कीड़ी लाग रहीन। तब आपन जिन भुलाया। जना गरे ससुरारी खाए। हाँ, नहीं, इतना ससुरारी में तोरे है ना, उ तो तोहार खुनवई जानत होए। वो कितना जानत के जानत है हम। तोरा, आए तोरा। रहू, एकदम लटकी रहू, भग भैया टाइफाइड होइए बाटे, नहीं बियाह नाई भरा, ओकरे 4 साल पहिले से तोरा। और बियाह होए के बाद अब जाबा त फरमाइश करबा, "मम्मी ई बनाओ, मम्मी ई बनाओ।" और तोहरे माई से एक दिन कह दे, जर जाए। तब हमरे माई जरिया तबे हाथी भैया मोटाई के। हम जाता ही खुदे पोई खाए ले। जा खाए ले, एसी लगत, दूठ बढ़ाई दिया। हाँ, चटाई देब तो हूँ के। मन से दुआई हमार नगद होत त का करई? पतरई मार पगलान बा। एकत मना कहत मोहनी देई करनी क्या है, माई माई चपत रहत है। खोड़इये कजनी का दई देहे बेका। बुढ़िया ना पगलानई बा, आज बनौबे न करब, देखब। लेकिन जिगरत हमरा कचोटता, मनत कहत कुछ खाए लेई। अरे, पकौड़ी छनत का? अंदरवा जना कुछ महकता। जब जियरा जरत रहत है ना, अब यही समय ई लागता कि उ भतवा में नून पियाज काट के नाई देत, अमचूर खटाई के नाई देत, बल्ले बल्ले हो जात है। चली देखी कि जन जेठनिया कुछ बनाएन होई झांकी। बाप रे, 1 घंटा सोलरी है, नींदो नाई आवत, भूख बहुत जोर से लाग बा, पेटवा पिरात खनवा बिना। ऐसन लागत कुछ मिलत त खाए लेइत। जब भूख लाग बा, त कितनो भूख लाग रहा है, बनउब नहीं आज, चाहे छोटका बनवाई, चाहे बूढ़ा बनवाई, हम बनवाई त जाई न चूल्हा के लगे। इनका हम अलगाए तबे छोड़ब। जैसे लागत छोटकी कुछ बनवा त महकत बा, बहुत तेज महकत बा। पता नहीं किचनवा में जाई देखी कुछ बना होए कि नहीं बना होए। अब जाई देखी का, भुखिया के मारे निदियो तो नहीं लागत। कब से ओलरी है, ओलरे ओलरे लखत है। जाई देखी का किचन में का बना बा, कुछ खा ले बहिनी। देखी का बना बा, दक्षिण एक रोटी। छोटका का बनाए है, महकत रहा बहुत तेज, हमरे भूख लाग बा बहुत जोर, हमार पेटवा पिरात। दाल बनाए है, रोटी बनाए है। बने दिहा है, तो उहो दाल बनाए है, रोटी बनाए है। चला हट जा, तब तो कहू समोसा मंगाई लेब, बेगदा मंगाई लेब, खाब दुनौ जनी, आऊ ह खाई बदे। वाह, छोटका तू तो कहत हऊ हम बनाए हैं। तो हम ही तो बनाए हैं। तू ना बनाऊ, हम बनाए हैं। हम देब ना केहू खाई के। जा मंगाई मंगाई खा जा। हे अम्मा, एकदम भुखिए लाग बा, जियरा कचोटता। नाही ना देब ना। दुई रोटी दे, सझवा क हम बन एक कम न देबे, जो एक ही रोटी ना हम का खाबै? संझा ला अपन दो रोटी दे, सझवा तोहे बने खियाउब ना। नहीं, नहीं, एक कम न देब। भूख के मारा हमरे नींद नाहीं आवत, पेट पिरात हमार। नाहीं आवत बा, बनाई लिहे हो तू, कब से कहत रहे। कहत रहे, "बनवा चला, बनवा चला," तो नाहीं, अब कचोटता। जा मंगा ई कुल ले। तोहरे वजह से भवा है, जानो। समोसा मंगावत रही, बर्गर मंगावत। तू तो कहू ऑनलाइन मंगाऊ, जा मंगावा। हमरे वजह से का भवा है? ऑनलाइन मंगावत रही। तोहरे वजह से हमहू उपवासे रही। हाँ, उपवासे रह जा, रह जा। तब तक कहत रहू ना, हम ऑनलाइन से मंगाऊ, तो जाके हम बाजारे में पानी पूरी और समोसा खाई। हाँ, जा, हाँ। जा, और का करब? जा खाई, अब कई दिन पानी पूरी खाबू। हमहू जाते अपने भतार से का, लेकिन हमार भतरई जरई ले आए बा। हमहू जाते अपने आदमी से मंगाए लेब। हाँ, जा। तू खा दाल पिए, हाँ। के था लाए बा? देख के उल्टी होत हमरे। हाँ, जा। हाँ, रहई दे। जा, आज ले जाई दे, तोहे सबके तो बताई, आज तोहे सबके झौंस ना हो। हाँ। झौंस हम तो ना हो। खाए, एक दाल रोटी। अरे, सस के पूछई। हाँ, ना पूछे। देख के हमरे ई होत उल्टी हो जाए। हाँ, हटा। जा, बनाई ले। बनाई ले, नहीं तो मंगाई ले। आज लियाई दे ने तो बताई, ए, जीभ लपलपावत है, जीभ। ए, अम्मा, इतना के दई दे। ए, गन्हा तने। इतना के दई दे। एक कम रचके उनकी, रचके उनकी। आग लगे जा। आग लगे, जिन आग दे। लगावे आई। जा धइले चापा। चाटा में का करब? आई ना चाटा आवे। कहत है गन्हात बा, ऐसन बढ़िया दाल बनाए है, रोटी बनाए है, गन्हात है। आई नहीं खाई लगे। तब तो बर्गर मंगावत रही, वो बर्गर मंगावत रही, वो समोसा मंगावत रही। आज आई नहीं लो करे। कहो हे अम्मा, का? कैसे कहत हइन कि तोहई अलगाई देबई? ओ मलकिन हइन का अलगाई देही? मतलब ये घरे तू नाई मलकिन हऊ, ओ मलकिन हइन? का करबू, जब न बनबू चुरबू, तब अब हमसे नाई होत बाटे, त अपन बनऊ। हाँ, त ओ के होथिन अलगावे वाली, ओ कहीं? वो जेठान। तू चाहे जौन बोला सही, ओ काहे बोली? देवरान जेठान होई, लुआठ होई। देवरान जेठान होई। होई अपने घरे के। अपने घरे के होई का? जब नाई बनवत हऊ, नाई चुनवत हऊ, नाई देत हऊ, तो वो तो बोलबे करी। हाँ, ओ माई मलकिन भई है ना, मलकिन भई है। बोली ही। जितना तू नाई बोलतू, उतना वो सुनाई दे देथिन। अबे उनकर बिटिया सुबेरे चाची, चाची कहि के आई रही है। हाँ, चाची, चाची कहि के आई रही। 5 रुपये देहे तब गई। 5 रुपया देहो। और वो तो हमें कुछ समझबे नाई करतीन। न समझे। हाँ, तो हमहू बनाऊ खियाउब ना, तो जब अलगाए वाले तू सब बात करत हो, तो हमें अलगाए दे। जितना हमरे नैहरे के बर्तन, सामान, हंडा, कलसा, टाकी, परात, कलछुल, लोटा कुल मिला रहा, कुल हमार दई ना आवा। और जितना अपने बिटिया के दे हऊ ना, ओका हम ना दे पाबू, तो हमें पैसा ओकर संती दे, हम अपन अलगे होब। एक बोरा चाउर गेहूं दे, हम अपन बनाउब खाब। कैसन चाउर गोहूं दे? काहे ना देबू? कैसन चाउर गोहूं हमार भतार ग खटा खेते में देबू ना, अरे राम, खाली करावे जाना तू। खटा रहेन की मार खटे है। एक्कौ न तब तक कहू बेटा, वो यही गोड़ दे, यही गोड़ दे, वही गोड़ दे, कौन गोड़वाऊ है? गोड़ न दे। लगाए न इतना, हमहू गए लगाए धान। बेटउआ हमार हैं, गोड़वाउब न। हाँ, तो बेटउआ के नाते दे ना, एक बोरा चाउर दे। अलगाई जा, हाँ। लेकिन चाउर गोहूं न दे। कैसे तू न देबू? अपने नैहरे हम निकाल लेब जाए के ना। नैहरे से मंगा। नैहरे से तो मंगबे करब। हाँ, नैहरे वाले के बताई दी क्या अलगाई गई है? हाँ, हाँ, बताई हाँ, दे। काहे बताई? केहू को डर ना लाग बा हमारे। सब कहे बेइज्जती करे कि लग गई, अलगाई गई। हाँ। हम का करई, नैहरे बताई। तो हाँ। हमई का थूके? थूके तो ई न कहे बुढ़िया अलगाई देहेस। बुढ़िया अलगाई देहेस। हाँ। अब बुढ़िया के मुँह नाई बाटे, कह जब खाना पीना नाई बनवत रही, ओलरी रही, मेकअप लगाई लगाई, पाउडर लगावत रही, मेकअप लगावत रही। त तू आपन सामान देख, जिम्मेदारी होत हूँ न बिटिया के, हमार काहे उठाई दीहू? तब का? ननद लोग एक बतावा, हाँ, देव कितना बिना हमार टाकी दीहू? फर्ज हो। हाँ, फर्ज होत है। ओनकरे सब बियाहे में पररा टाकी आई रहा, कहे धइले, धइले नाई धरू। हमार भतार कमाता बिना देबै के रे? न धरब। बढ़िया आइन है। हाँ, कहे धइले काम आए, फिर गौने दोंगे में दिहू, लड़के फड़के होई जाबू तब देबू, नेवता करे देबू, नाही, 10 ठाई रहे, दसौ दे दीन, हमरा उठाई दे दीन। हाँ, कुल दे देबै। कुल दे देबै। कुल दे देबै। हाँ, तो हमार द, हमार चाहे। रहा, हम घौ दे देबै। हाँ। और तोहरौ दे देब, तोहरौ। ले गेन कुकुरी के दई आइन। कुल लगाए हैं। हाँ, कुकुरिया के दई आइन, कुकुरी गटाई में माँ चैनियो लटकाई दी। अरे राम रे। हाँ। कुकुर भाई जाती, कुकुर तू होवा। दमादे गइन हमार उठा के चैन दे, हमार चाहे। हमारे बिटिया के हाँ। दमादे के जिन चढ़ू, नहीं। जान लिहू। हमार दे तब ना, हमार दे दे, हम नामन ले कुकुरन के। न देही। भौजाई ठीक बा, तब तू जिन द। भौजाई हैं, जहर ओसी ज्यादा वसूल न लेई त कहू। वसूल लेहे बाटू, ले लिहू। लई त लेबै करब। ले लिहू। कब ला तू रखबू? ऐसे जा भूसवा मोड़ के निकाल ले। भूसवा मोड़ के। चौरऊ एक बोरा और गेहूं एक बोरा। जौनी दिना भूसवा में से निसारे चला ना, मार देई हथवई गोड़वा तोहार टूट जाए। ठीक बा ना? हाँ, वही नैहरे से मंगावा, वो खा। चला देखी त कहियल रखावत हो। हाँ, रखावत। नैहरे पे त जा जिन, एक दाईं फोन करी, हमार बाबू चार बोरा गिराई अरे राम। बस हम बतावत नाई है। चार बोरा कटहर जवन आए रहा, कटहर लदाई के आए रहा। आइ नाई रहा। हमरे हियाँ से खिचड़ी आवे, बाबू हमार ढाला कई के भेजाई। और जेठानी के हियाँ साइकिल से टुक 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 कई के उनका बुढ़ऊ लेके आवे। हाँ, जेठानी की है, जेठानी के ऊपर से जिन चढ़ू, जितना जेठानी की चला आई ने, तब उतना देश दुनिया के सास सब छोटकी के मानत हिन। तोहे कजनी क्या उदाई देहे बा? हाँ, दे दी, हाँ, दे दी। लइक चाटा, हाँ, हम आपन आजिस बनाउब खाब। हाँ, जा बनवा। हमार बर्तनवा देबू, कहाँ जाब? बर्तनवा ले ले आपन। ले ले। एक थरिया लोटा ले ले। ए दीदी, मांगी थे ना उनसे। हाँ, मांगा। हाँ, अबे हमार टिफिन दे, उनकर बिटिया लइके गए पढ़ाई। ऐसे ही जाए बिटिया, टिफिन ले ही। का भरे, कैसन तोहन रोज काव, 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 काव करत रहत हैं? जौन करे को एक दिन कहीं ना ना। हे देखा, सुबेरे टिफिन लइ गए रहू जौन, हमारा नैहरे से मिले रहा। हाँ, तो ले ले तू अपन टिफिन, टिफिन लेके राजा हो जब। हमार टिफिन दा। हे ननकी। जब देखा तब बर, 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 बर। इहाँ आव। सुबेरे चाची, चाची करत काहे रहे, तोका 5 रुपये दे रहे ना? हाँ, दे, हाँ, मांग तो के। का भा दे रहू तो? हाँ, जो खेल। दे रहिन तो 5 रुपये तो जीत लिहिन उ। हाँ, हमार उहो दे दू। 5 और हमार टिफिन लियावा धोई के द। इतना दिन हम सब बियाहे में खर्चा किए, बनाई के खियाए लियाए, तब ना आए। बियाहे में खर्चा करू तो उतना मार भतार कमाई कमाई देत रहा। 15 दिन से आई हैं, जब से आई हैं, मेकअप करके खाली यही बुढ़िया जौन कुछ बोलत ना आई। बोली का? बोली का? हमें भी काव काव कोई चढ़ जाई। बोली का? काव काव चढ़ी ना बैठा। हाँ। चली हैं। इनका ना बोलबू। टिफिनी बदे उ करत है। हाँ। अरे ये सरी सुई भी दमार करत हिन तब ना आई। बोला था, उहे बोली। बीसन साल से हम संभारत ही, कल आऊ है, खाली वही टोट लाल कई के रील बनवत हऊ, नाचत हऊ, वही आई हऊ, जग लूट ले हऊ। हाँ। नाचत हऊ। हमार नचबो निवल लागत ना, देखू, एक दिन तुसे से हकबू, न तो हमसे नाचा नचवाई देहे त कहू। अरे जा तू, तो हाँ। नाचा हुई, हम सब जा तू। नाचब, समझो? ठीक बा, तब तक कहबू कैसे नाची बताओ? हे देखा अम्मा, तू संतोष जिन करा, किट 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 रोज दिमाग खराब होत हमार। अम्मा का बोली ही? दीदी के उठाए उठाए मार हंडा बटुआ कुल दई दे हईं, दई ही कि नाई? जवन देवाए के तवन देवाए के, बिटिया बहनी के देवाए जात, बिटिया बहनी के इहाँ से घरे से नाई वापस आओ, हाँ, वापस नाई हो तो पैसा लगाए के हमार दे। थूक दे वही मुँह में, थूक दे। हाँ। हमरो तो पेटवा भवा रहा है। तोहरे मुँह में थूक दे। हमारे मुँह में का थूक दे? हाँ। जवन बिटिया बहिनी के सिखावा ही है। हाँ, जवन बिटिया बहिनी के दे उठा, तवन है हमरो मांगा। पेटवा तो भरा, हमरे बियाह के गगरा में से ठौरा भर के दे उठा, हमरे नंदे का हम जाई मांग लिया। हाँ, सुन ला। हाँ? सुन ला। तो तोहरे तो गगरा पगरा दे दू, हमरी दे चैनिये उठाए काहे दिही ने? तो तोहर चैनिये देब हम। तब तक कहीं दामाद हमार भात खाई आवत रहा, गन कुकुरी गटई में लटकाई दिहिन। आए ना दामाद भात। हाँ, इनकर दामाद। ए देखा, कुकुर सुकुर जिन का हमरे नंदोई, समझो? तोहर चैन ता नंदोई कुकुर उस बेहत हन। आइ जइही तिही खूंटा गाड़ लेही, जाए नमोई लेही, दलिद्रेस। रोटी तोरे के उनकर आदत बाटई। मेहर आए तो उ आके बैठे ही 17 दिन ले। इनकरे मोहे के लागे कंटाइने। कंटाइन तो हबई की। का जानी कौने। हमें मोहे क्यों लागे लगवा नाई, हमार हंडा बटुआ टाकी दे। जितना हमार दे है, चैन बनवाई दे, हमें चाहे जैसे दे। हे चैनिये जना नैहरे से पाए है, तोहे हार बनवाई दे है, हमें दे हऊ। हमें काहे नाई दिहू? हम तहार पतोह नाई है, तोरवावा ओका आप चाहे जैसे। तोहार हार पहिरे आए तो मुँह नाई ने। जब तोहर नैहरे से एक पलरी गहना मिल रहा, हाँ। तो कौन जरूरत रहा यहाँ से देवे? काहे मेरे नैहरे वाले पर्वत के दे, ससुरे सबके बराबर हिस्सा लागत है। तो जवन चढ़ा रहा सब और तू पहिले के रहू, पुरान रहू, तोहे हार दे दिहिन। नई नवेली रही, हमें पतियल सिकड़ी थी मार दिहिन। हाँ, ऐसे दे दे। हाँ, ऐसे दे दे भाई। खुनबई करत तोहार बुढ़ाई जाए दतो भाई। जेकर जैसन कर्तव्य है, वैसन पाए, समझो? कर्तव्य अच्छा करे हो तो पाओ। तो मर जाबू, तेरे ही बिना पैसा उन देब। अकेले करू। हाँ, कई लेबू। हाँ, तो ले हो, उतना तो कई ते देबई करबू। ए भाई, रोज रोज के किटकिट अच्छा ना लगते, इनके अलगे कई दे रहा चुम्मा। हाँ। अलगाया। हाँ। अलगाया। त अलगाई देबू त मर जाब का खाई बिने? जवन कहत रही ने, कौन के का बोले के, तू तो सोचते ही हो, जहिये समय है ने, छितराई नाई पावत हूँ, सोचत हूँ अब अलगाई दे इनका, अकेले ही हम हमार लड़कियन कुल लबर लबर खाई। बाहर खालक बिटिया हवे, एकरे चक्कर में हमार लड़कियन कुल झुरा तू बड़ी भलमनई बिटिया हऊ कि हम बाहर खाले कही। अरे हमहू झुरान जात है, जब से आई जो ए बुढ़िया, तई मरी जाते। तब से हम झुरान मर जाए, तोहर माई मर जाए। तोहर माई मर जाए, कह जाए, हम काहे के मर जाए? माई मर जाए। माई मर जाए। जेकर उमर वो मरते नहीं, माई मरे पहिले। पहिले तू जिन जाऊ। माई के घमंडे कूदत हो, तोहर माई मर जाए। जितना बोलत हऊ ना, रुका, हम अपने बापे के बोलाए के ना कुल करवाए त कहू। का करे? हाँ, का करे, उ तो बताए तब ना, तब त समधी समधी करे लगबू। हम समधी के होत है। तब उनसे ना बोलबू ऐसे। समधी समधी ना करब, कह तब त कहबू, अरे समधी नाही हो, 9 लाख ले हऊ, बझाऊ तोहे दुनो जने के। ऐसन कंटाइन लेवे से अच्छा हम सब तलाक देवा देबे अपने देवर से कह के। ठीक बा ना, तोहऊ बझौबै, नहू बझौबै। और सरक लिहू ना, हमार टिफिन लिया के फेंक दिहू कहत ही। अबे हम आपन टिफिन लेहे बिना छोड़ब ना। हमार टिफिन दा, 5 रुपये तोहरे बिटिया के दे रहे, उहो लिया के दा। और जवन हार बा ओका तोरवाई के हमें आधा हिस्सा चाहे, चाहे। ना देबे। और ना दिहू, देखू हम का करी। हाँ, का करबू? हाँ, ऐसे अंगूरी पे नचाओ तो ऐसे। अरे राम रे, अंगूरी पे नचाई। हाँ। अंगूरी पे नचाई है। नचावे चली है। इनकर डोडहिये बिटिया रोज आए, "चाची, ए चाची।" हाँ, फेंकू त जिन। या देख, खियवाई ना आइन रगर रगर, कैसे देहे रहे, हलुक कई ना आइन दन्न से, ऐसे ही रही हमार टिफिन। मोट के देहे रहे। भका भक ढक्कन बंद होत रहा, बंद ही नहीं होता। ऐसे ही ना होए। खुलते ही नहीं ने यहाँ, चपेर दिहिन। अब का? तो इतना खियाई गया ना, तो कत मोटवाई दे। या छितराई दिहिन। ए, खाई खाई मोटान भतार गाड़ा जब छितराई के तब देता ही। वो दशहरू के नाती जवन बायन चोरी चोरी लियाई के अपन कुल खियावत हेनु कहत हेनु। या हलुक कई नाइन। का जानी उहई है बदल दिहिन। हाँ, बदल दिया बा। नाम त लिखा बा या चंपा। हाँ, चंपा। या पचक कहाँ गऊ दीदी? ऐसे हम दे रहे, ऐसे पचका पचका दे रहे। वैसे ही दे रहे। हाँ, ऐसे दे रहे। हाँ, वैसे ही रहे। हाँ, यहाँ आवा त। अब का भय, अब का लेबो? अरे कोप होई, ऐसे तोहे देहे रहे। ऐसे ना दे रहा तो काली भरे में आज फूल झाड़ रहे का? काली भरे में रोज बपरा तऊ हमार टिफिन, एक अपने बिटिया टिफिन ना खरीद पावत हूँ। सोना लाग बका में झाड़ रहे थोड़ा। हमार नई टिफिन चाहे या कुल फार नहीं आए हऊ माजत माजत। आ देखा अम्मा, हम झूठ ना बोलब, झूठ बोली तो मर गया। ना ले खोई तो दे दे। हाँ, कैसन दे दे भाई? हाँ, तो ना लेबू, दे दे। हाँ, पहले नहीं लिया एक दे तो दे। काहे दे? पता लागी हुस गए, हुस गए। हमरे नहीं ले रहा तो ना दे भाई। या पचकाई पुचकाई ना आए हैं मारा, हमें ना चाहे। नई के नई टिफिन हमें चाहे, 5 रुपयो लियाऊ। नहीं, नहीं दे। रुपया हमरे ना बे, तो है भी ना। नाई बे। बाटे तबो ना देबे तो। हाँ, ठीक बा ना, कतौ पाप कोने अतरे से कनवा इठे अब। ए, ले, बैठू। तू हाथ कोने अतरे पायन तोहरे बिटिया के। हथवा से काट हाँ, देखाए, ऐसे मुरेर देब धई के। अरे जा तू। हाँ। हमरे लड़कियन के तू छुई दे हाथ से, देखा ना तोहर हाथ काट दे। छुअब त हइये देखू। तोसे कमजोर है क्या? हाँ। तू सोचत हो ऐसे फैली है त न जीत तू से फैल के रह छितरावा, हम जात ही नैहरे। हाँ, जा। हाँ, जात ही। जा। ज्यादा बोलबी त यहीं छोटबी पार्क रहती क्या, सही हो जाबू। जाए दे नैहरे, जा तो जाए दे। हाँ, जाए दे। है रोके जात है, हाँ। सब कंटाई ने देवरन है, डाइन है, वो डाइन वही जन्म का। जाए नैहरे में चार ठे भौजाई हैं, यहीं ठेकान लागत। हाँ, ठेकान लागत है। यहीं हूँ, ऐसे काव काव। जाए दे। जाए। जाए नैहरे। रोकबे जिन। अरे रोके जात है हम। हम तो लखत है कब चली जाए। देवरवा तो बा मेहरबसा वहाँ जाए, हाँ। के लटके। तब का? वही समझाए ला अपने बेटवा को, कह दे रोके, ओके। ए बेटा, वही दहिजरा के नाती सुनत होतई हमार, जाए नहीं तो का करे, उ कह दे अलगे रहा लेके। ये देख, अम्मा जात हैं तो रोको, ओको जी। नाही, हम रोके जात हई। हाँ। रोके थोड़ो जात हई। चलो हे, जात ही। हाँ, जा, जा, जा। आई बिदैया न देबू का? बिदैया कैसन देबै? बिदैया लेबै आई। खड़े खड़े हमार मुड़ी चमकता, जब कह दे कि बैठी जा। टूट जाए मुंह। हाँ। लाद ली हो। हे, हे, हे। हे बटका, 5 रुपया हमार दा, दा भाड़ा किराया होए। नहीं, 5 लाख दे दे, चली। दा, तोहरे बिटिया के चाटा बिन दे रहा, जीभी धाई ले चुक गा। अरे तो चाटा बिन दे रहा हो तो वो लड़के के दे दू तब मांगता हो, तोहरा शर्म ना लागता? देबू ना? नाही ना देबे, का डब्बा ड्रम में ले जाता हो, जना इनमें कुछ भरे हो, जिंदगी जुगाड़ के जाता। तो हम आपन चाहे जवन लग जाई, तोहार का फाटता? पिरियात का तोहार? अब ना आउबू? हाँ, नाही आउब, काहे ना आउब? तब का ड्राम व्राम ले जाता? हाँ, आपन कुल बर्तन फर्तन, ब्लाउज, साड़ी कुल ही भर के लई जाता ही, जेकरे ना झोला रहे ड्रमई लई जाए ना। दई त ना देबू। तब जा का तू तो 5 रुपया के गाऊ। अरे बड़की धनकर रहू। इतना दिन खराब बा, 5 रुपया ना आइले। बाप तोहार देहे रहा। अरे जा दे, तो सर के दर्द कम हो जाए। जा। अब बाहर गई। आऊ जी नहीं अब। के आवे बिन पतुगान बा। हाँ, जा। अब आउब डायरेक्ट तोहई से फांसी पे चढ़ाई ले। अरे तब जा आउब। तू फांसी पे तोहई सस। जा, जा, तलाक के कागज भेजवाई देबै। हाँ। चली हऊ। ई रुबाब देखाऊ हुई अपन नैहरे वाले के, हमें सब करा है, समझो? आइन बड़ी। जा, जा, गला सर के दर्द कम हो जाए। और का? हम सब बहुत अजाब से बहुत अजाब से। चल, अब सास पतोह बनई खियाई, हाँ, जा। चक्कर में जा, बनवा खियावा कहा, आ उहो दहिजरा के नतिया के बनाई के दे देवा की हो बेटा, उहो की। अगर वो फोन उन करे चोरी चोरी ना, तो ना खाना पानी बंद कर। फोन करही और जइही मेहर के आने जदी, ते जिन उ कहियो, बनाऊ खियाऊ जोन अपन बनई कही ना, वही ससुरारी जइही, ओनहु रही। जब हमार सब के न सुनही तो का? हाँ, हमार सबके न सुनही तो बनाऊ खियाऊ जिन। कितना 15 दिन में किट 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 मारे से। अरे का कहत हऊ, जान ना। पता नहीं कौन संस्कार देहे बेकर महतारी का। अरे महतारी। वही पैसवा कुल घर में ही हवे। हाँ, उनके पैसा बड़वारे घरे के आए तो वहाँ कम नहीं है। अरे का करी, अब पैसवा कौड़िया देखा ओकर। चुचुक गऊ ना देखत हो। उ तो भाई चुचुक तो गवाई की है। उ जब से आई तब से उ कहीं आवत ना, डाही ना आवत। दिमाग खराब हो गया हमार। कायदे से खनवा ना बने खियावत है। जब ओकरे होबे नहीं करत त बनाए का फुअर लेके। हाँ, तब ओकरे बाद ओके विदा कई देत है। हमहू ऐसा ही है। एनहू अब झरझराई लागी। अब उ तो गई, अब एनहू तोर तोराव करत हईन, जौने न बनवे खियावे के पड़े। रहे दे, न बनौबू खियाबू तो हम खाई लेबै। चली हऊ।